दीदी, ऐसा है ना, चलो जल्दी जल्दी मार्केट निकल चला जाए, नहीं तो मोटी वाली अम्मा आ जाएंगी। अरे देखो, उनके सामने ऐसा मत कहना, नहीं तो तुरंत लड़ाई झगड़ा करना चालू कर देंगी। अरे दीदी, आप तो पता नहीं कितना डरती हो, अब मोटी है तो मोटी कहूंगी ना। अरे फिर भी उनके सामने ऐसा कुछ भी मत कहना। और चलो जल्दी जल्दी निकल चलते हैं मार्केट, घूम टहल के आ जाएंगे, नहीं तो जैसे आ गई ना अम्मा हमारी, जाने नहीं देंगी। मानना पड़ेगा, आपकी सासू माँ बहुत खड़ूस हैं। अरे दीदी, ये तो सामने आ गई। हाय रे मोरे बप्पा रे बप्पा, हाय रे दादा, अरे मारिस तो नाक पूँछ काट लीस रे बपई। अरे होइसन कपड़ा पहिर के कहाँ जात है रे दादा? अरे माता जी, होइसन कैसा कपड़ा? ये कौन सा कपड़ा है बताइए? आप सब देहात में यही सब देहाती कपड़ा पहनती हो, शर्म नहीं आती आपको? हमारे शहर में अगर ऐसा मॉडर्न कपड़ा ना पहना जाए तो कोई आपसे बात करना भी नहीं पसंद करेंगे। हाय रे मोरी मैया रे दादा, ऐसा नंगी पुंगी कपड़ा, अरे ऊपर हाफ है, नीचे साफ है। अरे तनी शर्म करो शर्म, ऐसन कपड़ा पहिरे के चाही। हाय रे मोरे दादा, एक तो नकटी रहबे कीस, नकटी गए, ठो नकटी ले आए। अब ई बताओ कहाँ जाती है, कहाँ तोहरे सब जाती है? अरे मम्मी, थोड़ा मार्केट जा रही थी, यही कहे कि चलो चाउमीन वाउमीन खिया लो, और उसके बाद थोड़ा मेकअप का सामान वामान लेना था। अच्छा अच्छा, ई बताओ, तू बहुत तू बनती बाटियो। कहा तू हमार बेटउआ तुहाँ पैसवे नाई दियत, पैसवे नाई दियत, और वो तहर हाट बाजार हुआ था। ई बताओ तू पैसा कहाँ पायू? मम्मी जी, हमारे भैया हमको पैसा दिए थे, कहे थे तुम अपने घर जाना, जो जब मर्जी होगी वो खरीद के खाना लेना। ओहो, इनके भैया दिहे रहे। अरे वही भैया जे आवत है रिक्शवा से, उतरिहैं तो कहिहैं अम्मा किराया दे दियो इन्हें रिक्शा वाले कहिया, वही भैया बड़ा धन्ना सेठ भैया है। अरे मेरे भैया बड़ा बड़ा नोट रखे रहते हैं, छुट्टा लेके नहीं चलते हैं कि रिक्शे वाले को किराया दें। अरे मम्मी जी, 10 रुपया किराया क्या दे दी कि उसके लिए ताना मारती हैं? देखत हो बहिनी भैया लोग, वो वाली हाल है। सैया कमाई भैया के नाव, पहिन ओढ़ धन सासुर आई। ये चली हम्मे सिखावे, नातिन सिखावे नानी का कि नानी जाबो गौने, ये हम्मे गौने भेजती हैं। अब बताओ ले हाल, हम खेते में धान काटी, पानी में बूड़ा धान छान छान बहिरा धरी, सहादा लेके आई मीजी पीटी। और ये खाली खिचड़ी बनाई लिए, वो ढंग के नाई बनाई है। और जाते ही हाट बाजार, वहाँ चाट, फुलकी, चाउमीन, गोलगप्पा कुल खाई है। हाय रे मोरी मैया, हाय रे दादा। अरे बड़की जिज्जी, बड़की जिज्जी, नाक नाई रहि गए, नाक नाई रहि गए हमारे जिज्जी, तोहरे पतोहे पहरावा देख कहिया। अरे दखिनहा बहिनी, का करी, का करी दादा, ई नंगी पुंगी पहिरे ओढ़े खड़ी है रे, ऊ तो पतोहिया तो ढंग के पहिरे है। आई पतोहिया जौन एक ठो बवाल लेके आई है, अरे एकर पहिनावा देखाओ। अरे हमारे जिज्जी, अपने गाँव भरे के लड़िके बर्बाद होई गई हैं। हम्मे अब पक्का पता होई गई हमारे जिज्जी, अपने गाँव के पूरे लड़िके बर्बाद होई गई हैं। हाँ, ई जौन दुलहिन लेके आई हैं अपन बहिन कहिया। कहे के नाई चाही जिज्जी, अब भैया कहबे तो कहबो, कहती बाटी दखिनहो कहती हैं, दखिनहो कहती हैं। अरे हमारे जिज्जी, ऐसन पतुआ हमरे सबके घरे आई जाए ना, तो एक अतवार नाई निबही जिज्जी, एक अतवार। जानियो, या तो मार के भगाई दी गई है, और या तो फिर अपने गाँव में पैठारी नाई है, तना पतुआ आई है, जाओ देख लियो, एड़ी नाई देखात है, जानियो, और मुँह नाई देखात है। झिनकू भैया के साथ में बियाहवा भा लथरहवा कहिया, और ओकर मेहरारू जाओ देख लियो, अब बहिन तक के बहिरे नाई निकरी होई कि बहिरे निकरी जाए। और तोहरे हमारे जिज्जी, हाय रे मोरी मैया, हाय रे दादा, मारिन गाँव का नाक काट लिही है सब। दखिनहा काकी, देखो मेरी मम्मी को आप ही भड़काती हो, आप ही भड़काती हो और ये अच्छा काम नहीं करती हो आप, हाँ। अरे चुप रहो बेईमनवा का बेटी, चुप रहो। हम ऐसन पतोह लेके आई दादा, हमरे गाँव गिराव महिया ऐसन केहू देखे तक नहीं पसंद करत है। अरे का शोर शराबा मचाए हो? आई गयो, आई गयो, तुहू आई गयो। वह देखो, देखो कौन कपड़ा पहिरे है, देखो। हाँ, वाह, ई है कपड़ा अच्छा है आज नए जमाने का। तो ऐसे तो तुहें कही थे सिवाय दीत पहिरी करो, तो तू कहती हो नाई कुल हम पहिरबे नहीं करबे। जो केहू दूसर पहिरे तो तुहें जलन हुआ थी। अरे जाओ बड़े जने, छी, छी, छी। है ऐसन कपड़ा कहा थो नंगी पुंगी, ऐसन कपड़ा, अरे जाओ बड़े जने, ऐसा तो नाम ना लिहो बड़की जिज्जी के प्रति। हाय रे मोरी मैया, हाय रे दादा। हम नाई जाने रहे झिनकू बप्पा, हम ऐसे कहिए रे बपई, ऐसन कपड़ा पहिरे कहिए रे मोरी मैया। अरे बड़की जिज्जी, बड़े जने अब पतोहिए वाली दावत है, तुम्हें तो बिल्कुल बिसराई दिन हमारे जिज्जी, चाहे तू रहो घर में चाहे ना रहो, बड़े जने तनिको टेंशन नाई है। देखा तो कैसन बोलत है पतोहिया कलंगिए से। तब दखिनहा बहिनी बताओ का करी, का करी? बिसराई दीन एकरे लिए, का करी? चुपाई मारो जिज्जी, जैसे जैसे बताइत है वैसे करो, ना तू झगड़ा करो ना लड़ाई करो, अपन कपड़ा लत्ता बटोरो, घर से निकरो, जानू रिसियाई कहिया, तब देखा इन्हें कुछ खलत है कि नाहीं खलत है। अरे जाओ घरे जल्दी लइके जाओ, धान वान पीटो, तब पतोही के पीछे परो, समझो कि नाहीं? एक ठो बहिन लइके आए बेचारी, ठीक है, टहर घूम ले दियो, जाए खाए पियावे बाजार, का करे है तुम्हें? अब हम घरे वरे कहूँ नाहीं जाबे, अब हम जाइत है कहूँ मर मुराई जाब, लेकिन हम घरे नाहीं जाब दादा, हमार कौनो इज्जत नाहीं है, जेहि के सामने पावत है तौने तौन हम्मे कहत हो, अब हम नाहीं रहब घरे, 1 मिनट नाहीं रहबे। घर आ नाहीं जाबू? तो ई बोझवा यहीं रही, बोझवा के लइके जाई हो? लइके जाओ घरे, बोझ धई दियो ठीक से, और एकर धान पीट लियो, ओकरे बाद जाओ जहाँ जाए के होए। अब देखो मोटका कहाँ जाती, देखो, अब तू मोटका के पइबो नाहीं हेरे। अब देखो कहाँ जाती हैं, ताल वाल कुल भरा है, घारी घटवा भरा है, जाइत है वही में झम्म से ती कूदब। का कहू? तुम्हें हेरे नाहीं पाई? बेवकूफ, तुम्हें हेरे जाते ही के है? रोज रोज कचवाए हो, जाओ जहाँ जाए के होए। कहाँ तक हम रोज तुम्हें हेरब? जाओ धान पीट लियो, जाओ ओकरे बाद। अरे जाओ बड़े जने, तुहूँ ऐसा नहीं बोलत हो, बड़की जिज्जी कुछ कही बैठा ही, ऐसन बोले चाही दादा, ऐसन तुहें बोले चाही, जहाँ केहू दूसर बोला ही, तहाँ तुहें मना करे चाही, डांटे चाही, तेका चढ़ी काटे चाही, और तू ही ऐसन बोलत हो, जाओ बड़े जने, ऐसन नहीं करे चाही। दखिना काकी, आप ही लड़ाई करवाती हो हमारे घर, हमको पता है। पापा हमारे इतने अच्छे आदमी हैं, लेकिन तुम सब हमारे घर में हमारी मम्मी को कान फूंकती रहती हो। अरे आगी लागे जाए हमें तोहरे दुआरा वही के नाई सुनी बड़की जिज्जी, सुनी, अरे तोहरे तक रहा तो हमरा सब आवत जात रहन, लेकिन अब हम तो तोहरे दुआरा ना आए जिज्जी, हम जाइत अपने घरे। हैं, ऐसा हम केहू बोली बात नहीं बर्दाश्त करी। आज यही नदी में जाब, कूद के मर जाब, आपन जान दइ देब रे दादा। देखत हो भइया बहिनी लोग, अरे हम तो जानत रहन कि हम जाब तो अब्बे कुल हमरे पछवा अइहैं, लेकिन कौनो नाहीं आइन। चलो आवत तो हैं, जानो क्यों। जाओ, चला जाओ, जाओ, चला जाओ, तू यहाँ आओ ना, आओ ना, जानो कि नाहीं। अरे हम कहे आयन है कि यह पनिया कम है और वह झलिया के वहरिया जाओ, कुंडवा वह है। यह बुड़बू का फायदा, तोहरे करियो भर नाई होई। अरे हे बड़की जिज्जी हे, अरे हे बड़की जिज्जी। ल्यो, तोहार सखी आवत ही, अब दुनो जनी जाओ, थाहा वाह ल्यो, जहाँ गहिर होई, वहाँ ल्यो। अरे बड़की जिज्जी, हम जैसे सुने ना कि तू गयो है रिसियाई कहिया, तलवा में बूड़े, तैसे हम भागी आई थे हमार जिज्जी। हाँ ललका, हाँ, आज हम बूड़ जाब ताले महिया, हम इनका बात बर्दाश्त अब नाई करब, अब हम बूड़ के आपन जान दे दियब। अरे हमार बड़की जिज्जी, हमरे पयो के आछत तू ई कुल करम करबो? हमार जिज्जी, तू चलो हमरे हियाँ, हम तहार सेवा बर्दाश्त करब। देखो ललका, तू हमरे दुई परानी के बीचे में आओ ना, बोलो ना। उ बूड़े जात ही तो का बूड़े दियो, समझो कि नाई? बूड़ जाए दियो जल्दी से नहीं। पुरबहिया अगुआरत ही कि कहिया रस्ता खाली होए मरे, और कुल रस्ता साफ होए। तलाक वलाक में बहुत देर लागी कोर्ट कचहरी करे में। बूड़ जाए दियो, बूड़ जाए दियो, फुर्सत मिले। अच्छा, अरे या बताओ, हम बूड़ब नाई, ऐसे जियब करब खाब और तोहरे ही छाती भौरी लगाइब। अब हम बूड़ब भला, अब तो हम बूड़ब नाई। चलो ललका, चलो घरे, तोहरे छाती पे ना भौरी लगायन बनवारी प्रसाद तो तू कहो। तो मोटका देवी, तू जहिया ई दुनिया छोड़ी, ओकरे दूसरे दिन लाग दूसर मेहरारू ना बैठाए दिहन, तो बनवारी नाव नाई। हाँ, हाँ, तो अब मोटका देवी हमार नाव है, हम तब तक नाई दुनिया छोड़ब, जब तक तू दुनिया में रहबो। देखो भइया, अब जो सिफारिश करी तो ना बूड़ो, तो दुनिया के भाव खाती, और उल्टा बोलो तबे मेहरारू उनके समझ में आवत है, कहन बूड़ जाओ तो कहती नाई बूड़ब। मम्मी जी देखो, अब बढ़िया कपड़ा पहन के आई हूँ, आपको मेरे कपड़ों से एलर्जी थी, हमने कपड़ा चेंज कर दिया। अब की बढ़िया कपड़ा पहिरे हुआ है, अच्छा है, गोड़ चाहे जहाँ तक धो, कोनो दिक्कत नहीं, कपड़ा ना उठावे के पड़ी। हाय रे मोरी मैया, हाय रे दादा, अरे है ये कपड़वा पहिर के तो गौवा में की आए हैं। अरे दादा, तब की तो नीक पहिरे रहे, अब की तो कर नीचवा साफ है, ऊपर हाफ है। हाय रे मोरी मैया, जाओ बड़की जिज्जी, जाओ बड़की जिज्जी, अब पतोहे तनिका इज्जत नाई है। यार, तोहरे सबका परेशानी का है? पूरे 14 पुरवा में हमरे पतोहे से पतोह है नाई, और ये सबका जौन है, अतना ओसे जलन होए रही है कि का कही। अच्छा मम्मी जी, चलो घर पे चलो ना, अब ऐसा कपड़ा नहीं पहनूंगी, अब साड़ी पहनूंगी मम्मी जी, आपको जो पसंद रहेगा मैं वही पहनूंगी। ये सब वहाँ के कपड़े हैं, सब मॉडल कपड़े हैं, अब ऐसा नहीं पहनूंगी मम्मी जी। हाँ बच्चा, हाँ, अब यह तोहरे समझ आ है। बच्चा देखो, गौवा में लुखा बहुत है, बहुत बूढ़ है, और जितना बूढ़ है सब छिनरा है बच्चा। खाली आँख से किहे, यहाँ वहाँ बुराई करिहे। ठीक है, तो थोड़े का देखो, मुड़े पर से अचरा ना गिरा, एड़ी तक घेरौआ धोती पहिरो और नीक से रहो हमार बच्चा। और बुढ़ऊ का अपने ना बासी मानो, बुढ़ऊ तहार केहू से कम नाई है। चलो बच्चा, चलो, चलो घरे चला जाए और अपने पप्पा के ही तलवे पर रहाई दियो। हाँ, अब हम इन्हें 10 दिन तक खाना दिया नहीं, झोरुआ खोइया कई डारब। ये नहु का जनी है।